जब कुल कइ देउ, नहवा धोवा देउ, कपड़ा उतार लेउ, चड्डियो हमार चेंज कइ दे। हे पगलू, तनी सचेत होते ना, समझबो करते बात। या देखा, 12 बज गवा, सबके घरे बर्तन चूल्हा सब होइ गया। अबे अपना तो सोवत यहाँ इतना देर तक। हे दीदी, दीदी। कवन है रे, इतना तेज गरमात है और ही चिल्ला के परेशान करे बाटे। हाँ, तो गरमात है, देखत ये सुबेर होइ गया, अब रात थोड़ी ना बाटे कि सोवत यहाँ। तो का करे, सुबेर होइ गयो। चला, बर्तन मजवावा। काउ कहू? बर्तन मजवावा। आ तू का करबू? हम का करब? हम बर्तन माजब, तू चला धोवा। बिना हमरे कौनो काम ना कर सकतू? हाँ, तो का हमहिन अकेले ही, हमार पेट ना है ना, केतना के हमहिन सारा काम चली करी। काहे के ना करबू, हाँ? मनसेधू तोहार पगलेट है, हमार मनसेधू कमात है, घरे खर्ची चलत है, हम काम वाम ना करबई। हाँ, तो तोहार मनसेधू कमात है, घरे खर्ची चलत है, जैसे हमार मनसेधू कुछ करबई नाहीं करत। काउ करत हन हो? हाँ। काउ करत हन? दिन भर गुल्ली डंडा खेलत हन। हमरे हिस्सा के साथ साथ सारा खर्चा देत हिन ना। के देत है? सास देत हिन, और के देत हम? तोहरे सास आइन, हमार सास नाहीं है। हाँ, तो तोहर मनसेधू कमात है, तू खर्चा चलावता, हमरे हिस्सा खर्चा देउ ना, हमार सास चलावत यहाँ। अब हाँ लेबू, तोहर सास चलावत है, सास खात हिन ना, ठूसत हिन। हम जानत ही दीदी, तू बहुत बड़ बड़वार बन गया, महारानी बन गया, तो अपने आप के जौन है ना ऐश्वर्या राय समझत हिया। हम कुछ भी समझत हो, बर्तन माजे न जाब, जा माज ले। बर्तन माजे चला ना, तो मैं माजब ओजब ना, बताई देता ही। जिन माजे तू कहना भाई, यहीं बूढ़ा तो बताउब हम। परसन ताप के मारा ना एकदम से मरी जात हिया। हम ना मरी जात ही, तू मरी जात हो। इतना बढ़िया नींद लाग रहा, मतलब से जगाई दू। हाँ, तो सोए के टाइम ना हो, 12 बजे तक पसर के सोबू, समझू कि नहीं? तो कौन मार जौन है लड़ी ढकेल ले हो? लड़ी ढकेल ले बाटू। घर में पूरा झाड़ू लगाए है। बड़ा झाड़ू लगाए हो की? चुरैले। बा, कुल माछी लागत बा, झाड़ू लगाए ही हैं। खाली सज के चोंच लाल कइ के सोवे कहि दे, बस होई गवा पसर के। दिन भर यही करही, चली बर्तन अकेले ही माजी। तुहू सज ले, तोहर का छाती बरत है? हमें ना सजे संवरे कोनो जरूरत ना बा। तब का दूसरे कहत हू? तब का दूसरे कहत हू? हाँ, तो कहबो जिन करत। बर्तन चला माजा, हम ना जाब माजे के लिए। तोहका केहू रोके ना बाटे, सजे संवरे, तुहू सजे ला, संवर ला, बनवा खा, माजा धोवा। ना मजबू? नाहीं, हम ना माजे जाबे। चला ठीक बा, तू जितना नाजायज फायदा उठावत हिया दीदी ना, उठाए ले। एक दिन अगर ना पछताऊ ना तो कहे का रहू तू। हाँ, जा। हाँ, तू हमेशा जौन हीरोइन बने सपना देखत रहत हू ना, ठेंगा। चला, ऊपर से इनका सहे के बैठाए के लिया लिया घरे में धई दे राशन पानी, बैठे बैठे चापे, ऊपर से चला बनाउबो करा, मजबो धोबो करा हो। पानी नाई बाटइ, चली पानी भरी। एक्कौ काम ना करे के ना धरे के, खाली अढ़वा डोलावे जानत हिन बस, जैसे हम नौकरानी हई। हमार मनसेधू पागल धागल बा, कमात नाई ना, तेकर का मतलब है कि सारा काम हमहिन से लेबू करवाबू? तू कुछ ना करबू, महारानी बन के बैठी रहबू, खाली लाली लिपस्टिक पोत लेही एक झउआ, दिन भर उहई मोबाइल में जुटी रही, दिन भर सोइही चाप के। हमरे नाजायज फायदा उठावत हियाँ मजबूरी के। मजा चखाई देब एक दिन, काहे परेशान बाटी। हमहू नैहरे से इतना गरीब अही, नैहरे से ना मदद मिल सकत, ना ससुरे से मदद मिलत है। यही से हर चीज के फायदा उठावत यहाँ। कहाँ गवा जनिए। करिया जाट कइ डाले बाटिन बटुआ, छुटबे ना आवता। छूट जा, छूटते ना है बाटे। ऐसे मुँह धोई धाई धई दे। जितना सफाई करब ना, उतने हमसे ज्यादा काम लेही। जितने फुहरप्पन करब ना काम धाम में, उतने कहीं जाए दे, तोसे काम नाई करई आवत, तै जिन कर। ओ का जनी का चिल्लाता है नदिगाड़ू, देखी उनका। एक काम करे बैठा, दूसरा काम सामने आए जात है। डीजल गाड़ी झप्पुक झप्पुक, झप्पुक झप्पुक। माई हमरे पता न कवन गाड़ी देवाई देहे बा। ई काव को जात है, रोज बिगड़िन रहत है, चलते ही ना आइबे। अब पता न हमार भार लइ पाए कि ना लइ पाए। हम सोचे रहे जब बड़ा होब ना तो हम अमुन बैठ के चलाउब। अब देखा एमुन कौनी खाली हम, हमरे कुछ समझाई में ना आवत, छोड़ के देहन। अब एमुन शीशा उशा लागे ना आइबे। तो मोरका तो पता न कहाँ है। डीजल गाड़ी झप्पुक झप्पुक। अरे हे नदिगाड़ू पगलू, ई गाड़ी बैठा था, ई तोहर लोड संभार ले। तो? ई खेलौना आटे, खाली खेले बरे दिया गवाई, लेकिन आज ऊपर बैठ के झुपुक झुपुक करा। माई हमरे कह रहे बेटवा तोका चार चक्का देवाउब, या देवाई दे हम बैठ के चलाउब। त या बा चार चक्का ला, एपे बैठ के चलावा। ए पर तीने चक्का दिखा देबे। हाँ, तीने चक्का बहुत आए तोरे लिए। और सुना, हाँ। ई कुल खेलौना रखा, चला नहा। हम नहाब वहाब ना, हमरे जाड़ लागत बा। का कहत हा? हम जड़ात है, हमरे सर्दी लागत बा, हम नहाब वहाब ना, ठीक बा, तू जा नहा। चलबा कि नाहीं नहा सीधे से? ना, हम ना जाब। देखा हमार जीव जिन उबिया, समझे कि नाहीं? एक तो तोहार भौजी हमार जीव मोहल करे, दूसरा तू। आगल पागल कजनी कहाँ से हमरा नसीब में लिखा रहा ना कि आइ के एकदम कुंडली मार के बैठ गया। हाँ। हमरे भूख लाग, चल तू खाना दे दे। हाँ, चला चाप ले एक टाठी, चाप के फिर झुपुक झुपुक करा। एक टाठी में का हमार पेट भरे, हमको दुइ टाठी चाहिए। देखा हमसे फालतू बकवास न करा, चला नहाई। हम ना नहाब। काहे ना नहाबा? तोका नहाए को, तू जा, जा, जा अपन नहा चाहे जौन। जा, जा अपन नहा जा। गंधात रहबा कैसे? हाँ, हम गंधात कुकुरो से तो बेहद भा बाट्या। तो कजनी हम गंधात रहब। बस खुश? नहीं, चला नहा। हमके खाना दे, हमरे भूख लाग बा। खाना अबे ना बनाबा, अबे बर्तन माज के उठी आवत हई। तो बनावा खाना, ना बनाबा, बनवा। तन नौकरानी है का? तू भागा, हमका खेले दे, हमार गाड़ी दे। नहीं, चला नहाई। स्कॉर्पियो। कहा तो चला नहाई ना, अब खिलौना ना खेले के। चला उठा, खड़ा हो, खड़ा हो। नहाबा कि नाही? हम नहाब ना, आज जानता हूँ ना, हमरे जाड़ लागत बा और आज ना निक दिन ना होई। अब निक दिन कौनो आए, साइत वाइत पूछब तब नहाब। तू का चाहत है, हमें बताई दा। हम ना खाना चाहत ही। हाँ, जग बिलिम जा खाना खइही, नी बहुरू चपी। इनकर माई ना, ओनहु भतार गड़ू को आँखी फूटी रही, गइन बियाह करवाई दिन। ए तोहे एकदम सेहरा में बांध दे रहिन कि ताकि एकर मुँह देख ना पाओ, देख लेही त पागल आए, बियाह होए ना, हमरे माथे पड़ दिहिन। अब चला झेला जैसे मन चाहा। हमका पागल जिन कहो, तू पागल हबू, तोहर खानदान पागल है, तोहर माई, तोहर बाप। हमरे खानदान के पर चढ़बा ना, मार दे तोहर मुँह फाड़ जाए, कुकुरऊ। हमका मारबू? हाँ, मारब। तू मारबू, हम खेते में लोटे ले आगब। हाँ, लोटते ना का, हमार का हो जाता है? हम ही लोटे ले आगब। लोटबा, लोटबा, लोटबा। चला सीधे से नहाई, चला। अरे गाड़ू नहीं तो। 20 दाई कहा थे हमका जिन नहवावा, हम जड़ाई थे। बैठा, बताओ तई, बैठा। नदी गड़ तोहार एकदम लड़के की तरह छोटी छोटी चीज पे ध्यान रखे पड़े, तो बैठा। हम ना नहाब, हम जड़ात है बहुत। बैठ जा, मूड़ सूर फोड़ फाड़ दे, बता मारे ना चाहे तो का, अगल पागल आ, बैठा। कपड़ा उतारा। हम कपड़ा उपड़ा ना उतारब, ऐसे नहाब। ऐसे कैसे नहाबू? देखा मैं ढेर जिन पगलावा और समझा कि ना, तोरे पीछे से हमार दिमाग एकदम खराब बाटे। तोहर माई से हमार जिंदगी नाश कर दीन मारी। हमरे चक्कर में का पड़े, तू अपन जा देखा। हाँ, गंधात रहबा ना दिकाड़ू, ऐसे आई जब पसराई बेरे लगे, तोहे के जोन अपन लगे पसराए, गंधात रहत है दूरी से 10 बित्ता। हमका नहवावा। या उतारा। हथवा जना लुंज पुंज हो गया, उतारते ना का? कपड़ा सपड़ा मार फाटे, वो के दे? हाँ, के दे? तार माई दे और के दे? अबे पिछले हफ्ते में तो नहा रहे, का हो जात है? बहुत तेज ठंडी लागत, मर जाब। मर जाता तब वो छुट्टी मिलत। अबे कुल काजर वाजर लगाए हैं, एक हफ्ता पहले नहा रहे। हाँ, काजर वाजर लगाए हूँ। जिंदगी भर काजर लगाए घूमबा का? कुल काजर वाजर लाग, हमरे माई लगाए, छूट जाए तब। चुप रहे, अब सीधे से। कपड़ा भेज देता हूँ, रखे हो। ऐसे काजर लगा रहे, तोहर काजर हम छोड़उबे न करब, खाली तो ऊपर ऊपर से नहवाई देब बस। हमरे जाड़ लग जाए। जाड़ लग जाए तोहरे? हमरे जाड़ लग जाए, हम मर जाए। हमार किस्मत ना एकदम फूट गई बाटे, समझा कि नहीं? का भौजी, केस पगलक नहवावत हऊ तू? लियो, रगड़ के सिख नहवाई दी। ए भौजी, ए। का है? हमरे केस पगलक नहवावत हऊ तू? का करे, नहवाई न का? तो अगले पगले से बियाह कर लेबू तो ये कुल झेले के पड़े। का करी, हमरे किस्मत जो नहीं ये लिखा रहा, अगले पागल तो कहाँ सचेत आई जाए। हमरे आँख में साबुन लागत बा। आँखी फूट गई बा, अब सही बा। हम मर जाब। आँखी मेरे साबुन लागत बा, हमका नहवावा दे। जानू भौजी। का? तोका हमसे बियाह करे ले आए रहा। तोसे? हाँ। तू का करता? गाँव भर के बहरी के बिये तो फोरत हा, तोसे बियाह का करतीन? अरे अंकरी नाई नहवावे हवावे के ना पड़ा। हे, भले हमार मनसेधू पागल आई ना, हाँ। लेकिन हमका मन उमन के औरत समझा जिन, ऐसे चाप दो कटैया ना निपुर जाबा। हाँ, हाँ, सही कहा था उहे। आया बड़ा बतावई। हमरे आँखी में साबुन लागे जब ये खुद नाई नहाई पावत है ना, तो और काउ करी? ए बिट्टी, तौलिया ले है और अच्छी के, या डारा पर रखा बा। हमरे आँखी में साबुन लागत बा। जावा, काउ देखा था? कुछ देखत ओखत ना है, ठीक बा, हम जात है, ये अगर घरे कुछ काम वाम हो, बताए दो। नाही, जरूरत नाही ना, हम कह सकी थी काम। बदतमीज लड़की बा ई। कही तो हमका रोज दिन नहवावा, हमका सिर्फ तीज त्योहार नहवावा करा। हाँ, तीज त्योहार ना आइला, तोहार चेहरवा ही बाटई। का भौजी, कुछ बड़ा गुस्सा ना हो? का करी, देखत या हफ्ता में एक दिन नहात हिन। इनकर माँ जो ना चली गई बाटिन अपने नैहर करे बरे, इनका के पूरा छोटी छोटी चीज के ख्याल रखे। खड़ा हो बे अब। हला ला, चड्डी अपन चेंज कर ल्या। जब कुल कह दू, नहवा धोवा दू, कपड़ा उतार लेऊ, चड्डियो हमार चेंज कर दे। हे पगलू, तनी सचेत होते ना, समझबो करते बात। आगल पागल हका जनबा, अपन चेंज करा, हम नहीं चेंज कर जाते, मोहर मुंह करते ही, चेंज करा। हाँ, ठीक बा। ठीक भौजी, हम आऊ जाते, काम वाम रहा। अरे जाते महाराज, जा। हाँ, ठीक, जाते। कब से कहा था जाते, जाते, जाए के नामे ना लेता, उठाई का चप्पल। हाँ। दुनिया भर के हैंग बहंग कजनी कहाँ से आई जातिन, सब तोहरे वजह से होता, समझे कि नहीं? तू भागा यहाँ से, जा, हम लजात ही। हाँ, लजाता, हाँ, पहन के आवा हमारा, ऊपर पर उनु। जा। No, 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 no. हाँ अम्मा, हाँ ठीक है एकदम। नाही, हम नाही कुछ करती, बाटिन न, ओनही से करवाई थे, काऊ करही न करही तो खाली बैठ के खइही। हाँ, हाँ, और ठीक बाटे, ठीक है। तैं बताओ कैसे है? हे, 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 मटका, हे, पूरा दिन में वीडियो कॉल से बतियात रहा, तो कहूँ पसरी रहबू, कहूँ कुछ, कहूँ कुछ, तो कौनो काम धाम देखात है? का हवाई? चला खाना द। खाना द? तू निकार के ना खाई सकतू? तबियत कहत है? तबियत का कहत हो? जाओ उनसे मांग ला खाना। ए, देखा, छोटकी भौजी हर एक काम में बिजी रहथिन, लेकिन देखी थी तो का मोबाइल में कभऊ, कभऊ ऐसे पसरी रहबू टांग पसार के। हाँ, तो हम चाहे जवन करी, हमरे लगे जिन आवा करा। खाना खाए के रहे, नहाए के रहे, कपड़ा मांगे के रहे, कुछ भी करे के रहे, तो नाई के लगे चली जावा कर, ठीक है? काहे? वो इंसान ना होई क्या, उन्हें खटत रही? एक खटब कहत हन? नाही, नाही खटब कहत हन। खाना बनवत हन तो दूसर के ऊपर से जाए? जब ना खटत कहत हन, चला तू वही कर, चला उठा। हम कुछ न करे जाब, खाए खोए जाए को नहीं मांग के खा, नहीं तो ऐसे भूखे रहा। देखा, ज्यादा जिन बोला, ठीक है? चला खाना तो ना, तबे भई के लगे तुरंते जाब। जा तू कौन भई के लगे? जवान आए खात खात पड़िए से हो गए, खाना ना निकार के खाए सकती ने। होई है पड़िए, ठीक है? अपने देखत है गदहिया से बाटू हूँ बस। हाँ, तो तू हमका गदहिया से रहाई दे। हाँ। हम अपने भतार कमाई खात ही, ठीक बा? देखत है जैसे कोहड़ा के मुँह ना रहता है, ऐसे बड़ा को वैसे लीन हो हूँ मह। हाँ, तो तोहूँ वैसे मोटाई खोई जा। जरा तू देख हमार मोटाई। मारे में ना कोहड़वा मुँह ना बचक जाए। इतनी औकात ना है मारे के। इतनी औकात ना रहती, जब सोत रहूँ ना, लइका चक्कू जौन है सब कोहड़ा से निकर बाटे ना, सब बीचों में से काट दे। अच्छा। हाँ, अच्छा। ओका करे बिन तेजे गेहूँ है। हमका कम जिन जानो। जा मांग के खाए ले जा। हाँ, ठीक बा, जात है। हाँ। अरे, इन फोनो बतियावे में ना रख के देथिन। का हो भौजी? का हो? आजकल मिले नहीं आवत हो तू। केस मिले नहीं आवत ही? भुलाई जात हो तो हूँ। अब भुलाई न जाबई, सब दिन सबके याद करे रहब। हमार भतार वैसे इतना निक के बा, कमाई धमाई कुल हमार शौक पूर करत है। सही कहत हो, भतार पाए के बाद सब भुलाइन जात। तब का, भुलाई जाए के चाहबे करे, भलाई जिंदगी के वही में बाटई। हाँ। हाँ। अबे कैसी वीडियो कॉल बतलात रहू? अम्मा रहीन, हमरे अम्मा रहीन। अम्मा रहीन का और केहू रहा? का कहा? अम्मा रहीन का और केहू रहा? अम्मा रहीन है, तो का ज्यादा फरियाद बाटई। कहाँ से देखत रहा है? का तब ढुकुल के देखत रहा का? ढुकुल के ना, ऐसे सीधे ही आवत है, देखत है ये, और अच्छा, का कनवा में कुछ भवा का पकड़े है यार? ना है, कुछ ना है, फोनवा उहे तोसी बतलात रहे, उहे आदत पड़ गिरा, ऐसे लगाए रहे। हम देखे, हमरे छोटकी के लाइन मारत रहा, हम कहे लागत है साटे से का धई के। ना है, नंबरवा उहे कहते दे दे तू, हमार बतलाए ले ओकरे तो। केकर नंबर? वही छोटकी के अपने। हाँ, तबे तो हमका लागत है कि साटे तबे पकड़े है ऐसे। अरे मारे रहीन इतना तेज ना, या देखा गलवा बे सूजे बा। वैसे तार सहुरवा बे कुकुरवन की ने छुछुआत रहत इनके लगे, उनके लगे, तो मारे खाबा। लेकिन केहू बताओ, बताओ जिन, हल्ला उल्ला जिन मचाओ ना है, बड़ी बेइज्जती हो। अच्छा, बेइज्जती बहुत डराता है, उनका छोड़ के फिर हमरे लगे आई गया है यार। का करे, तोहरे सपोर्ट से काम हो पाए ना। काम हो पाए, चले जाए ऐसे वह होए तोहर काम। ठीक, जात है। साढ़े सौ के हन, बुद्धि ना आए हो तो पढ़े लिखे के ना मन कहे, काम धंधा करे के ना मन कहे। पढ़े उढ़े के ना मन कहे। पढ़े के ना मन कहे। ठीक, भौजी, जात है। हाँ, जा। का जानी कहाँ से आई जही एक एक जने। अरे राम रे राम, बताओ बेचारिन के ना अबे कोयर डाले हैं, ना तो गोबर हटाइन है, ना दीदी एस जू बियो आइले है बाटिन की काऊ कही। बताओ हमहिन अकेले कहाँ कहाँ जाई, कहाँ कहाँ खटी। आए हमहिन काहे घर पूरा ठीका थोड़ी ना ले ले बाटी। इनकर मनसेधू जो ना घर का संभारत है, तेकर मतलब महारानी बन के रही, कोनो कामे न करी। हमार बाप हमें नौकरानी भेजे बना, उही बरे। आगल पागल मनसेधू जो ना करम में लिख उठा बाटे ही के सब जनी नाजायज फायदा उठाई लेती हैं। वही का कहाई मनई, काम के न काज के, दुश्मन अनाज के, खाली बस बोलई बरे बाटिन बस, घचर घचर। बेचारी न भुखान ही आए। हे भौजी हे। हाँ बिट्टी। चला खाना दे दे। चला। हम मोटका भौजी से माँगे ना, वो तो अपने माई से वीडियो कॉल बतिया में बिजी है मोटका नहीं तो। का करबू बिट्टी, उनकरे पास उहे कमवई बाटे। चल, हम तोहे खाना दे देई। चला भौजी, तू कितना अच्छी हो, जौन काम करता तू काम छोड़ के चल तू खाना दे। का करी, हम उनकरी तरह निर्दयी थोड़ी ना बाटी भाई। और रुपया घमंड दिखावत यहाँ, उनकर मनसेधू रुपया कमाता, हमार मनसेधू अगल पागल है, कौने काम के आई। एक तो नाजायज फायदा उठावत हिन ना। हाँ बा। चला, तोहे खाना देत ही। इन्हू सबके कोयर खियावा, इनके सबके पीछे मेहनत करा, ना दूध देत यहाँ, ना कुछ, ना कोरही, ना कुछ, खाली बस खियाए रहा, ठूसे रहा, ठूसे रहा। मनइन की तरह ना हमार गोरुओ परसनतापी बाटेन, हमरे हाथे खइहीं बस। ए, हमार गाड़ी का रखे हो? चला हमका दा हमार गाड़ी, हम खेलब। तू फिर आइ गया हमार जीव बियोए बरे। हाँ, तो अब तक कहूँ नहाए ले, तो नहाए ले, हमार गाड़ी दे, हम खेलब। अरे हे नी बहुरू, तू टी-शर्टवा ये फिर पहन ले जौन एक हफ्ता से रंग रेटत रहे, हाँ? तो का करे, हमका ये ललका अच्छा लगता, ललका हमेशा पहनी थे। हजा पीटू, दूसर पहिन ले होते, तोरे नहाए का फायदा भवा? इतना मेहनत से तोहे रगड़ रगड़ नहवाए, तोरे देही के मैल कचड़ा छोड़ा है, तू जा कोई फिर चढ़ाए ले, हाँ? नहीं, तो हमका कौनो अच्छा नहीं लागत ना, हमका ये ललका निक लागत है। तो कहू ललका निक लागत है? हम एके जानतो, जब तक बुढ़ाए के मर न जाब, जब तक ये फाट न जाए, तब तक पहनब। काऊ कही तोसे अब हम? गाड़ी वाड़ी ना आइन, अब तो आज के बाद खेले कूदे के ना आइन, अब तू आज के बाद ना अपन जिम्मेदारी ला, अपन जिम्मेदारी समाचे सीखा, समझा कि नहीं? अरे तबे हम कई साल के आबे कि अबे हम जब बड़ा हो जाबे ना तब ओकरे बाद तब। अरे नदीगाड़ू, आज तू नीक सुख होते ना तो हमें ई दिन देखे के ना पड़ा, समझा कि नहीं? तोहार बियाह होइ गया है ना, ठीक ठाक होते, तोहरो बला चार ठी लड़कियां होते, चेंगी चेंगा हियां हुआं पड़ा होते। अरे तो निक ना, यही हमका सब कहते हैं गाँव में कि तू काजल लगाए बड़ा अच्छा लागत है। हाँ, काजल लगाए बड़ा अच्छा लागत है। अगल पागल आई बिन तोहर माई ना काजल लगाई देथिन। समझा कि नहीं? हमार करम फूट गवा, तोहार तो करम बन गवा। तोरे पीछे तो हम नान के लड़की की तरह लगी रही थी। तोहार हर चीज करी, नहवाई, धोवाई, हगाई, शौचाई सब करी हमइन। समझा? हमका हमार गाड़ी दे, हम खेलब, हमका चला खाना दे। गाड़ी वाड़ी आज के बाद ना खेल पकाए ना, आज के बाद अपन जिम्मेदारी सीखा संभाले, समझा कि नहीं? अबे हम लड़का ही। कैसे लड़कियां? हाँ। जब हम बड़ा हो जब तब हम जिम्मेदारी लेबे। तब होबा बड़ा तू। अबे बड़ा हो 10-20 साल में। तू कुकुरे के पिल्ला है? अबे हाँ, छुटवा रही हम। अबे छुटवा रहा? हाँ। हाँ, तो हम क्या है तोहार? तू आहो, आई हो, दीदी हो। हम नदीगाड़ू, दीदी है तोहार कि मेहरारू है? हाँ, मेहरारू हो। तो दीदी कैसन कहा था? हम ना मेहरारू जैसन सब जेका ना, लड़की लोग हम दीदी कही थे। तो हम लड़की तोरे आँखी दिखाता, मांग में सिंदूर भरा ना दिखाता, हाथ में चूड़ी ना दिखाता? हाँ, तो ठीक बा। ठीक बा, चला तो चपाई हम एक टाठी। चला। पागल आगल दिमाग एकदम खराब करे रहते जब देखा तब। इधर चला। अरे, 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 अरे। का अरे, अरे, अरे? जब करे वाली ना हो तो खाए वाली क्या हो तू? रसोइया में हम काढ़ के रख दे, तो गऊ जो ना चुप्पे से उठा के लिया, वहीं चरर, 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 चरर चबात क्या? तोहार मुँह बकरी खोई क्या है? हम इंसान ना होई का? सुबेरे से खटत है, एको मिनट के दम ना ले, रच के आराम कइ ले, और तू सुबेरे से चापत या, चापत या, एको मिनट दम ना लू के अपने मुँहे के आराम दे दे। तोहका के घर के तू जिन खा। तो करा तब खाना। केस करा तब खलिया तू धरे रहू, बाजार से लाए हम छान दहू तो तू बहुत कुछ कही दहू। भौजी, भौजी का भा? कुछ ना बे भैया। बताओ का भा, बताओ, बोलो। हे खाए ना देत बा तोहर मेहरारू। खाए दे, हे, खाए दे। हाँ, दे छोड़ा। भैया। तो छोड़ा, देखा, भौजी जानता हूँ कुल काम नहीं करवावा करा। हाँ। तू रानी बन के बैठी रहा करा, ठीक बा? हाँ भैया। हाँ, ठीक बा। देखा कितना भौजी निक हमार देवर बा। हाँ, भौजी खाए जानता हूँ, भौजी खाए दे। हाँ। हम तोहर मेहरारू की दुश्मन? तू? हाँ। तू हमार मेहरारू हो। देखत या बिट्टी इनका? का भा भौजी? पापड़ जो ना काट के रखे रहे, हम कहे चलब तोहे दे देब, खाबू आराम से चाही के साथे। ए ली आइन हुआ सरसैया से, हियाँ उठाए चपर चपर चापत यहाँ है। कहो ए मोटका हे? दो ठे खाए है मारे, अब किचाइन के एक धई दे दोनों जने। ए मोटका हे, पहिले ई बताओ, जब करतू ना तो के हो तू खाए वाली, के हो तू? अच्छा। हाँ, के हो तू खाए वाली? तू ही सबे तोरे पास पैसा बहुत घमंड करता हो, भी यार पैसा ना रहे, का करबू? कहाँ तू से खा जाबू? कहाँ तू से खा जाबू? कमाए लेबे। हाँ, जब कमाए लेबू तब रोब देखाऊ। हाँ। वो बाटेन तो 1 रुपये कमाते हैं। हाँ, कहाँ से खाते हत गऊ है? ए, देखा, कमात हैं, कवा भैया तो दे देतन पैसा, बहुत कुछ कहीं नहीं देतन, ठीक है? नहीं, काम हम इनकरे ना बहुत घमंड है। काम करत जा, हाँ, मामा का करे? जो करे ते खाए। हाँ, तो खात जा ना। तू जिन खाना, तू ना कर तू। हम बंद कराई दे, पैसो न देवा। ए दीदी, एक बात सुन ला हमार। हमार एक बात सुन ला, रुपये घमंड पे ना ज्यादा जिन कूदा करा। आज पैसा बा, कल के ना रहे। परिवार जो ना है ना, हमेशा साथ में रहतिन, तो हमेशा ऐसा करा ना, इंसान के जोड़ के और बनाए के रखा। हाँ। ऐसा जिन करा कि इंसान के रिश्ता हमेशा खत्म हो जाए पैसा के वजह से। और हे दीदी, जौन आज इतना रुपया घमंड देखावत बाटू ना, ई रुपया घमंड देखाव छोड़ दा। आपन परिवार के हमेशा ना जोड़ के रखे के चाही। चाहे 1 रुपया तोरे घरे में ना रहा, लेकिन जब परिवार के जोड़ के रखबू ना, तो हर चीज सुखी और संपन्न चली। तू सुबह अपना ही दोनों जनी पंचौरा मना के रख ले हो। तो का से काम करे के पड़े? ना करबे, का करबू तू? करे के पड़े। तू ज्यादा चिल्लाता हूँ। करे के पड़े काम। हाँ, करे के पड़े। आज के बाद आधा काम लइए लइए पैसे देत जाऊ, तब ठूसत जाऊ। बात सुना, आधा काम, पूरा काम केहू कुछ न करे, सारा काम जौन बा ये करे हैं। हाँ। ए भैया, एकदम पगले या का, तहार दुश्मन है, तहार मेहरारू है। हट जाना, अब हुचुप दे निपुर जाबा। तू भाभी काम करबू कि ना? करबू कि ना आज के बाद? हाँ, दीदी काम करबू कि ना? ना करबे काम। काम करबू? देख लो देवर, इनका मना कर लिया। देख, हम कुछ ना जाने, हम पागल ही, अपन तो अपने हिसाब से करा। हे, हे, करबू कि ना? ना कर। काम करबू दीदी? तोरा रुपया ढेर घमंड हो गया है ना? अरे माई रे, अरे राम रे, कहाँ थे? छोड़ दे, छोड़ दे। काम करबू कि ना? अरे हम अपन कई लेबै। तोरा नहीं करे के है। करबू आज। हे भौजी, करबू आज। हाँ। अब बोला, करबू, करबू, करबू। अरे माई रे। दीदी, काम करबू ना? ए, तू सब ना इनका मारा और हम पकौड़ा खा के एंजॉय करब। हाँ, हाँ। भैंसा नाती भाई, तोहर दिमाग सही होइ गवा भैंसाऊ। से अपन काम कंटिन्यू रखा। साले से बुद्धि ना आए। दीदी, काम करबू कि ना आज के बाद? बताई था। हाँ, बताओ। बताई था कैसे काम करबी, हाँ। जल्दी बताओ, बताओ। अब ने कुल अलग होए, कुल अलग होए। कुछ ना अलग होए। कैसे ना अलग होए? कौड़ी तू देबू? इनका निकाला घर से मार के, इनका निकाल दे, चल, चल, घेराओ, घेराओ। तू सुबह हमका निकारत जाता है, गऊ? तुमका निकाला। खाल जाओ। तुमका निकाला। अब तू घर निकालबू। चला, चला, निकला, निकला, चला। No, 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 no.